मार, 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 मार का ससुरिया कहीं है, का जाए ना दियो घरिया। खेद के मार, खेद के मार, खेद के मार। हाँ, जल्दी, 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 खेद, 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 बस। ये दादा रे दादा, जाड़ लागत है, का बताई। रुक जाओ, इनका फोन लगाई अपने मेहरारू के यहाँ, तब बताई। मार डारी सी जाड़ भैया। हेलो। अरे तो यही मर काहे चिल्लात ही कि हियाँ पूरा मोहल्ला के यहाँ सुनावे खाए? फोनवा ई लगाएन है कि तुहका नहीं पता है कि मौसम कौन मेर है। अरे तुका अपने चले आवे के चाही कि हम अब्बे हम्मे बतावत ही हुआँ आवो। वैसे इतना ठंडी है, लेकिन बाद में चुप्पन चले आवो। आय? ना अइबे? तई मने अइबे काहे ना? अइबे काहे ना तई? आई तो बा मुड़िया हमरे फूटी। ई बतावा, अइबे ना? हम आई? अरे यार, तहार बप्पा हमें दोबारा बलइबे नहीं किहिन। हम बियाह में गए ना, छोट मुनी रहन तब। अब हमें का पता हुआँ रास्ता जानित है हम। तो एक काम कर, आइत है दादा और का, लेकिन एक काम कर, एड्रेसवा लिख के हमरे व्हाट्सएप पर भेज दे, तो वो हम देखाए देखाए कौनो मेर आइत है, अब का करी बाप। ठीक, ठीक। मैं तो अपने सजनी के द्वार चली रे, लइके मोटरसाइकिल फरार चली रे। कोई रोके ना, कोई टोके ना। अंकल, कहाँ जात हो? ए, यार, कहाँ जात हो? कह तोहरे ऐसी के तैसी। हम कहाँ जाइत है, तुहका यहाँ से का मतलब है? अरे यार, हालो चाल ना लिया करी। हालो चाल इतना शुभ काम में जाइत है मने, कहूँ काम पूर्ण ना भा, तो तोहर पकड़ चचर डबोर देबे, चले जाबो स्वर्गवास। ऐसन कौन काम है कि शुभ काम है? ऐसन कौन काम बताई दी? तू बताए दो तनी भर। क्रक ससुर नहीं के, पता नहीं कहाँ, कहूँ काम ना पूर लाग तब बताई तोहका। मार, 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 मार का ससुरिया कहीं है, का जाए ना दियो घरिया। खेद के मार, खेद के मार, खेद के मार। हाँ, जल्दी, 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 खेद, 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 बस, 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 धाम से मार। आय, का होइगा भैया, या का? लागत है तेलवा है। अरे तेलवा बहुत है यार, तब काहे नहीं स्टार्ट हुआ थी बाप। स्टार्ट ना होई लागत है। ए भैया हे। मार भैया मार, खेद के मार, नहीं तो ई हम ही मारी अब्बे। देख, देख, बहुत तेज बंदूक चलत है, धड़, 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 धड़। भैया हे। का भैया? अरे यार, सुन ले तो यार, हुआँ मार मार चिल्लात हो, यहाँ हम परेशान हन। मार दिस या, यहाँ गोली लाग गा यार, तू जौन है गेम खतम करवाई दियो हमार, तू का यार चिल्लात हो? अरे सुन ले तो बड़े भाई। का सुन ले? अरे हमार तनी मोटरसाइकिलिया धकेल दे तो बाबू। ए बा यार, सब जाओ आपन काम करो, हमार यहाँ पैर नाई सही है। पैर नाई सही है? कौनी वर से पैर नाई सही है यार, इतना बड़ा काही बना हो यार, इंसानियत के कौनो नाम के चीजे नाई है यार। गैरा घर मटान हो, बतावत हो पैर नाई सही है, तनी भर ढकेल नाई पावत हो यार। ऐसा है, चला जा ना उठाई के पटका, बस अब छितराए जे हमार पैर अगर सही हो तब तक उठाई के पटक दी, तहर कर्जा खाया हन। कि तेरे बाप दादा कर्जा खाए दाम सबका चली रास्ता चला ढकेली सबका। ये तो ई के के पैर लगाए हो इतना मोट मोट, बतावत हो पैर नाई है। अरे पैर है भैया, लेकिन पैर काम नाई करत है। अरे हम खुद डंडक सहारे चलित हन भैया। काम तहार सब करत है, हमें ई सब ना बतावो। उठे के हो तो भैया तनी ढकेल देतो यार, ओकरे बाद में हम चले जाइत, हम बहुत जरूरी काम से जाइत है। अरे अब तू नाई मानत है तो ढकेले दीत हन भैया, पैरवा काम नाई करत है हमार। ये बैठा रहो भैया, हम जानी तो झूठ है कहा था यार। बैठा रहो, बैठा रहो, जाओ, गलती होई गा बाप। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, हम कोई दूसरे से ना हेर लेबे हो। अरे जब से उ ससुरवा टोक देहिस, हमार सब काम रोक देहिस। अब कितवा का जाई हम ठोक देई। मिल गया, मिल गया, मिल गया। अब भैया है। तो रे कैसे कहिस रे? हाँ? आज तक हमारे बाप रे तक नाई कहिन, ते कैसे कहिस रे? हम? हाँ। बाबू, लागत है शायद बहिर है का? आय? तनिक तेज बोला, हम नाई सुन पाई थे का? सुनत हो तू? तो का बहिर हन? अरे भैया रे नहीं, हे कहन है यार, तू उल्टा सीधा सुन के बैठा हो। काम रहा तनिक भाई, बहिर वहिर हो। अहिर? अरे हम अहिर होई? अरे हम चौरसिया होई, चौरसिया। अरे यार, हमहू जानित है चौरसिया हुआ। कौनो हुआँ जंग नाई लड़े जाए क है। तनी भर हमार मोटरसाइकिलिया ढकेल देतो। ए, उल्टा सीधा ना बकियो, नहीं जवन मुंगरा बनवाए हैं ना, सीधे। अब तू अगवा जनते हो कि हम का कहा चाहित है, और चला जाओ अब शराफत से। जाइत है आई। का नहीं ससुर, ये काम नहीं आज पूरी लागत है। ए भैया, हे। सुनो, मिल गए एक जने बेचारे। का हुआ भैया? अरे यार, यहाँ लागत है सही सलामत नाई है भैया। का हुआ? ये बताओ यार, ई जबनिया तहरे का होइगा है, बोल नाई पावत हो? आज सुबेरन से हम्मे एक्को आदमी नीक नाई मिले हैं और हमार काम भी पूरा नाई होत है। अरे तुका काम का है बताओ, तू हमें ता तरह बुलाया हो। तनी भर मोटरिया के यहाँ ततेल देते हो। तू हमार नकल करत हो? अरे, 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 माफ कर दो, माफ कर दो बाबू, माफ कर दो। अरे, तनी ढकेल देते हो, गलती मुँह होइगा, गलती होई जात है भैया। तनी एका ऐसे के ढकेल देते हो बाबू। मार दे तबे बाप, हट्टा कट्टा आदमी है। भैया, ई दुकान हुआ है? नाही भैया, नाही, ई दुकान ना हुए, ई तो गौशाला हुए। आओ जाओ, हिमले अब दो चार ठो बछवा बांध दियो। अरे बाप, ई तो गौशाला बतावत है भैया। गलती होइगा भैया, हम जानित है दुकनिए हुए। दो ठो कमला दे दो। बमला? कमला, कमला, कमला। कमला? हाँ। लाओ पैसवा। अरे पैसवा दीत है हो। लेओ। लाओ। लाओ पैसवा लाओ यार। देख। लेओ। पैसवा? ई का करत हो यार? ओमन दुई ना, एक्के है। एक्के है? तो एका मालिश करी थे, तू ना जानत हो। एक्के मतलब का भा? ऐसे हम पैसो जान जाए थे कि कई रुपया है। तो कई रुपया है? ई 10 रुपया है। जानत है। का आंधर समझे हम मैं? आंधर हम ना है। हाँ। अरे जल्दी दियो यार, इधर से उधर, उधर से इधर। सबर के तेल लगाओ भैया, दीत है तू का हम। तबहिने से यार तहार ड्रामा हम देखित है। का देखत हो ड्रामा? प्लस ना चाही। कमला चाही ना? हाँ। हम जानित है, दीत है कमलवा। एक्को आदमी आज हमें नीक नाई मिले।